ए लकड़ी फाड़न। सरवा कौनो रजइये वाले नहीं देखात हैं, इतनी ठंडी है। अब बतावा भइया, तो बिना रजाई ठंडी जात है, या तो मेहरारू रहे या तो रजाई रहे, न मेहरारुए है न रजाइए है, कौनो सरवे देखातो नहीं यहाँ कि लइ ले एक ठी टूटही टूटही एक ठी रजाई है। अरे राम हो, अरे, अरे, चली देखी कौनो मिले तो। अरे रजाई ले लो, रजाई ले ले। अरे भइया, अरे ले ले। अरे रड़ुअन के जुआड़ आइगे, ठंडी में आवा भइया, बढ़िया ठंडी काटा, चाहे लुगाई रहे चाहे हजीर रहे। आ जेकरे पास लुगाई है, गरम ठंडी दुइनो काटे, गारंटी के साथ। आओ भइया, रजाई ले ले, एक बार लेबे, बार बार अउबे। अरे गाँव तो इतना बड़ा है, लेकिन मनई नहीं है का? अरे रजाई वाले भाई। अरे रुका भाई। अरे पहले खड़ा तो हुआ, काहे हिलत है? अरे भइया, इतना ठंडी तेज है भाई, कब से लखत रही भाई। का बताई, रजाई हमरे यहाँ नहीं, मेहरारू रही, मेहरारू चली गई नैहरे, तब से बहुत ठंडी लागत है। काहे कहीं नैहरे चली गई? अरे यार, एक दिन एक चबरा मार दी, जब ना झगड़ा किए तो भाग गए बुजरीवा। का यार, ठंडी कैसे कटे यार? अरे यार, ये जुआड़ लाए ही ना। ओ, कैसे देत हा भाई का? देखा, ई है 1750 के, ई है 1200 के, ई है 850 के। भाई, इतना महंग बता। अरे भाई वाह, छेड़ी बोकरी चराई थे, यह जिया यही चाटी, इतनी महंगी भाई बताई देत हा, हमरे बस का तो होबे न करे लागत हो भइवा। अरे एक छेड़ी बेच दे, तो हाँ, आइए, आज देख ले, हाँ, ठंडी काम दे, चाहे मेहरारू रहे, चाहे अरे भाई, ठंडी में हमार दुई बकरी मर गई भाई। अरे भाई, चिकवा आवत है, दो सरवा 200 रुपया, 300 रुपया देत है, ठंडी में कहा रुपये नहीं आवत, यह का? चला, बोहनी के पहरा, चला, घरे चला, देख के ले ले। हाँ, भाई, रजइया, खटिया उतारा। ई बतावा यार। हाँ भाई। ई लग्गिया कहाँ पाया इतनी बड़ी तू? हाँ, बकरी चरावे बिना लेहे रही। तो बकरी घर में चरावत है? अरे भाई, लग्गिया में बहुत गुण है, एकर रखी के ना हम सोचो कहीं। कौन गुण है? अरे भाई, का बताऊ, तू विश्वास न करबे, रहा दे, छोड़ा, जौन लगा है, ओका करा। पहले बतावा तो। अरे का बताई, पहले रजिया देखावत, बतावत है। हाँ। हाँ। देखा। हाँ। ई अटे तोहार बिछौना। ई? हाँ, बहुत गरम यहाँ है। देखा, भे है का यार? नहीं यार, ऐसे जिन बोला, भे नहीं है, ई गरम ही है, ओस पड़त रहत है। अच्छा, रसो मोस पड़त ही। हाँ। ये के है, आंधर पेले है का तो? अरे, हम लोग जलात रहन बहुत तेज। मुस्कान कह दू बस तू आई के। का भा? हाँ, तो हम ही कहत रही, गरम ही है। अच्छा। हाँ। देखा रजइया जी, बढ़िया है। एक क्वालिटी जानता है? रुका तो। रुका, एक क्वालिटी देखा, एक क्वालिटी ई बाटे। माटी लगा दी। झाड़ दे। एक क्वालिटी ई बाटे कि एमा तू दुई लुगाई लेके सोए सकत है। एमा? हाँ, आ गर्मी में काम करे। अरे भाई, लुगाई तो नैहरे गए हैं, लुगाई कहाँ हेरब? हाँ, तो अकेले सोए सकत है। आ एमा ई क्वालिटी बा कि एका उल्टा के सोउबे गर्मी में। हाँ। तो या देखा, हवा पास खातिर बना बा। हवा पास करी बनी है कि फाट बा? फाट ना बा। ए! वाह, और फाड़ देती है। फाट ना है बा, समझत ना है ना? खिड़की आ, खिड़की। एका ठंडी में सोउबे सीधा पहिन के, अच्छा, मतलब सीधा ओढ़ के। हाँ। तब ई जड़ाए ना, आ गर्मी में हवा लागे के ताई। अच्छा। हाँ, मतलब एक हईती गरम है, एक हईती ठंडा है। सबसे महंगी इहे बा। ई? हाँ। ये तो मेहरारू धोती जैसे बा। ओका धोती जनाती है? कितने के बा ई? ई सबसे महंगी है, ये 1800 के। ई? हाँ। अरे भाई, सही बतावा यार। आया भाई, 1200 रुपये के, बढ़िया है। हाँ। देख ले, इहू में तू दुई लुगाई लेके सोए सकत है, अगर होए तो। अरे, कहा त ही यार, लुगाई नहीं है, लुगाई, लुगाई करता है, यार, जरावत है, जले पे नमक छिड़कत है तू। अच्छा। हाँ। एक है यहीं फिर? अरे, दूसरे कहीं पारिवारिक है। अच्छा। हाँ, भाई। पारिवारिक। चली जात नहीं। हैं? के अलग चली जात है। अच्छा, अच्छा। मासी भाई कहे लगा दे रहे हैं। अरे, ऊ तो ठीक है, तो कौन पसंद आई है फिर? अरे भाई, वो पसंद तो हबे है, मगर अब का बताई, पैसा कौड़ी हबे नहीं ना। यही क्वालिटी तोका बताए ही। अरे भाई, इतना पैसो उतना है बा भाई, अब का करी, अब छेड़ी बोकड़े वाले आदमी भाई है। 10। जौन लगवा ले है, ओका पूछे, बहुत मस्त फायदा करत है। कहो? हाँ। ई लगवा इतना बड़ा केथक ताई ले है, कौनो फायदा उदा है का ऐसी? नहीं भाई, लगवा के बारे में न पूछे भाई। काहे का? सब चीज पूछ ले, मेहरारू मांग ले, लड़का गदेल मांग ले, घर दुआर मांग ले, सब दई देब। पर लगवा के विषय में भाई न पूछे। भाई मेहरारू ना चाही, मेहरारू के नतीजा ये पाए ही। का भवा, करिया करिया चश्मा लगाए है, हीरो लागत है यार, बतावत है। हीरो लागत ही? तो? या देखा। अरे राम हो, अरे भाई बंद कर ले, बंद कर ले। ई का भा भाई? अरे यह रजाई के धंधे करत रहे है। मारा हो गया। खूब लातन मुँह का काड़ा गए। लौंडिया ही चक्कर पड़ा हो गया। पैसा के बात रही। पैसा के रही। हम कहे लौंडिया ही बहुत होत ना, एकरे वजह से कई जान पतोड़ा का हुआ। तो बता दे लगवा का बात यह है। लगवा का बात यह है यार। हाँ, कहा बतावा। कहा इतना भाव फिर रजाई देख पड़ी। हाँ, तू बतावा, हम और देब। हम केहू बताइत ना, हमरे आजा बाबा है रोके यहाँ। हाँ, हाँ, हाँ। हमें लगो में बताया ना केहू को। हाँ। हम खड़े हुआ पहले। तो उनका खड़ी करावा यार पहले। हाँ, माई नहीं है धोए। नहीं, लगो तो हाथ चोरा लेगी है, कब अब सुन लेंगे। हाँ, हाँ। बतावा तू। एका जहाँ जाया, जही जहाँ जाया, कोल्ला पेशाब करे, नेवता, हकारी, सोवत, जागत, एका छोड़े ना। हाँ। हाँ, ये लगम खासियत यह है। अब तोरे दुआरे घाम न होत रहा है, बदरी रहा है, पानी बरसत या कुछ रहा है, तो घाम तोका जरूरत पड़े ना, ई लग्गा खोद देबे भगवान का, तोरे दुआरे या घरे घाम होइ जाए। अच्छा, अच्छा। कपड़ा लत्ता आराम से सुखवाए ले है। अच्छा, अच्छा। हाँ, अब जैसे पानी की जरूरत पड़ी, हाँ, खेतन तोरे पानी है, सबका खेत झुरात बा, पर टराठा पड़ा बा, हाँ। तो का क्या, तो आपे खेत सींचे का है ना, तो यह लग्गा लाए, छुआई देबे ना पानी घल घल, घल घल, घल घल, जौन खेत होइ गए, हाँ। फिर खोद दे हा। हाँ। एका ना सोचे कि अब तू गिरे लाग पानी तो कैसे बंद करी, हाँ। फिर खोद देबे तो बंद होइ गए। हाँ। हाँ, जितने ऊपर एका लग जाबे, सोचत है इतने छोटा पहुँचत कैसे होए, हाँ। जितने ऊपर जाबे उतने बाढ़ा तू चला जाए। अच्छा, अच्छा। हाँ, ये हमें ये खासियत है भाई। अरे तो भाई दे दे यार, हमरे खेत 6 महीने से पानी ना बरसा, सब धान गेहूं हमार झुराई जाए। ये बिना भाई कहत रहे भाई, एक लग्गा के विषय में न बताऊ। अब फैसला तोहरे हाथ में बा, तोका ठंडी बितावे का है कि लग्गा लेका है? अब वहीं हिलत रहे है। चीज देखा, कहा तहाँ ठंडी है, गर्मी है, एहमा तक कैसे ही बीते? देखा, तोका दिखाई, ए, कहाँ गवा? ए, ए, ए। जा। फाटत बा। फाट नहीं ना, या थर्ड क्वालिटी। थर्ड क्वालिटी का मतलब जानता है? हाँ। ई आटे मतलब देखा। ओरिजिनल चीज। नहीं। हाँ। ई आटे सीधा, ठीक है। अगर थर्ड क्वालिटी का बा भाई? अरे मतलब सबसे अच्छी कंपनी, सबसे ज्यादा गरम। अब एकर क्वालिटी हम बताओ तो का है? ई आटे सीधा, ठीक है। केथा कंपनिया है? हैं? एक है? हाँ। अच्छा। ई आटे सीधा, हाँ, सुने जा। ई सीधा या अगर सीधा ओढ़बे, चाहे लुगाई रहे, चाहे जिर रहे, तोहरे एक ही हवा नहीं लाग सकत। और एका ऐसे ओढ़बे, अच्छा। तो ई आटे ठंड, मतलब गर्मी के बिना। अच्छा। एका ओढ़े रहबे तो ई अब ऐसा नहीं बताऊ जा यार, गर्मी में ओढ़ सकत है, ठंडी में ओढ़ सकत है, दोनों के बतावा ना। तोका समझावत है कि एसी हवा पास होए, एसी फेल ही है। हाँ, इहे क्वालिटी हमरे के बा। चला ठीक है, ऊ वाली? कौन? मोटकई? मोटकई, मोटकई बढ़िया है। हाँ, मोटकई मेहरारू, लड़का, बच्चा लइके, सबका लइके सोए सकत है। सब बात छोड़ा, हुआ लगवा ला, बहुत फायदे में रहबा। अरे रुकी रहबू, पहिला ग्राहक है ना, हमार ग्राहक नहीं, भगवान है। हैं? हाँ तो देवता जी, कौन लेबे? अरे भाई, देवता भूत प्रेत न बनवा। है। हाँ, नहीं पकड़ ले, जौन अबे कहीं अखिए गए बा, दोनों चली जाई। अरे यार, ऐसे काहे बोलत हा तू? हाँ, तो देवता ही हम। भगवान माने और का कही, ग्राहक का होत है? भगवान ना बनावा हमका भाई, बस ये बतावा। चला, एका तू वैसे ले ले, हमका लग्गा दे दे बस, बस। मगर दई तो देब भाई, मगर केहू के कहे बताया ना, दूसरे के देहा ना, हाँ, हाँ। मराए लाग्या, तो भाई फिर हमका दई देहा। अच्छा। हाँ, मगर देहा ना भाई केहू का। ठीक है। अच्छा ले भाई, ये वाली रजाई दे दे भाई। ठीक है भैया। भाई, हमरे खे जानता गेहूं झुराई जाता है। ले या चाहे जितना पानी भराए भा घरे ओरे में खोदा, नहीं तो घर दुआर सब बह गए। लेकिन एका रखब कहाँ? जैसे हम लेहे रहे, हम चौबीसों घंटा देखत आ, सोवत जागत हरदम लेहे रहत रहे। हे, हे। और का? हम और ले रखी। बोहनी बट्टा करबू तो ओका काहे दे दी, तू का हमका देहे है? इतना बड़ा लग्गा पाइ गया हमरे पड़ोसी की, और का चाहिए? तो लग्गा तो है अटे। अरे ये सब इतना जरे ना। है, है। सब किया घाम ले रहा है ना, हम खोद के घमौनी ली खूब जरे है। खूब ये सब रोवे। है, है। हम खूब हंस के घमौनी ले। अच्छा। हाँ, सब अब ले हा, अब ले हा। अब तो जुगाड़ पाइन गए हैं, कहो। जुगाड़वा तो हम लाई ले ही। हाँ, अब जड़ावे ले करे। हम और लाई ले ही। चला लाई ले, हाथ लाई ले। यार घाटा लागे, लेकिन ये लाई लेती हैं। नहीं दे, कबो कबो काम देत हो, एक लोटा पानी देत। अच्छा, कबो कबो तोका काम देत ही? हाँ, काम देत ही। काम देत हूँ कबो कबो। चला ठीक है। अरे उल्टा नाही, मतलब हाँ, पड़ोसी हैं, साथ देख चाही। ठीक है, चलते जाइए। चला भाई, चला। जय राम जी। जय राम भाई। ए, हियाँ आओ। कहूँ ओकर चूतिया ना बनाया? कहूँ ओकर चूतिया ना बनाया? कट मारा। या साइकिल वाइकिल काहे के लेके चला? अरे सब खड़ी कर दे, कर दे। अरे दादा हो दादा, अइसन चमत्कार हम पहली बार देखे। अब पहले हम घरे न जाब, पहले हमार आलू लहसुन सब गेहूं सेहूं झुरात है, पहले आज हम सींचब। का पता सही होइ जाए, सबसे अच्छा नीक अब की गेहूं होए, गाँव वाले के दिखाउब हम। चली तो। चली चेक करी तो अलुइया अलुइया एकदम झुराई गया है। पनिये नहीं बरसत है, इंतजार कैली बैठ के, का पता बरसबे करे। कहेन तो कि खोजबे तुरंते बरसे लागे। का चूतिया उतिया बना देहन का? बतावा ले, 5 मिनट होइ गया, अबे बरसबे ना भवा। फिर एक दाई चेक करी। अरे भगवान, ई लग्गी झूठी लग्गी है, हमका उल्लू बना दे भगवान, केकरे पाले पड़ा जाए सवेरे सवेरे तू। बतावा, 1700 रुपये के चूना लगा दी हमारे। साला गड़ेरिया राम, का बताइए, कहूँ केहू के ऊपर नहीं विश्वास करे लाग। काहे पानी बरसे, ना पानी बरसा था, ना कुछ, साला तीन नहीं खोदे। अरे माई रे माई, का करी?